हाँ, बोलो। पति परमेश्वर जी। बोलो जी। हम भूखी रहबे। धर्म पत्नी हमार। हम भूखी रहबे। का कहती हो? भूखी रहबे। ना, ई कुल कुछ नहीं, भूखे ना रहो तू। काहे ना रही भूखी? ऐसे। ना, हम रहबे भूखी। अब हम तू चाहे जितना रुकबो, हम रहबे भूखी। हम भेद नाहीं खोला जाए तहार कुल। अब भाई सही हो भाई, कहबे तो कहियो कि हम कहत हैं। तब चुप रहो ना, काहे भेद खोलत हो? भूखी तू रही हो, और करे पड़ी सब हम्मे। जब कहबे, "हे, तनी यहाँ कह लो तो, हे, हम भूखी हन, तू लेटा हो, तू भूखा नहीं हो, तू करो सब।" अब फिर कहबे, अपने मनिया ना सब कहीं डरी हो तू। खाए, तो काहे ना कहीं तहार? अब पर बचनवा तहार है तो हम तो बतइबे करबे हम। जौन तू करत ही उमें तो। कर लो, तो तोरे भूखी साथे रहे से फायदा का रही? कर लो तू सब। अब ये जब भूखी रही हैं, तो चौका कर लो, बर्तन मांजो, कपड़ा धो, ओकरे बावजूद इनका बढ़िया से बिस्तरा उस्तरा लगाई दो, आराम से इनका लेटाई दो। आप ये कहें, जो कहबे, तू अपने बुतवे तनी कह लो। अरे, हम ना करबे, तू जाओ, हम भूखे हैं, तुम्हें पता है? तो महारानी जी, तो मने भूखी रहबे, तो हाथ हमरे बल रही, हमरे बल तू तो रही, बताओ। अब वह खोली, वह मने पोथिया खोली, ये भूखी रही हैं, इनका 1 किलो साबुन दाना चाहिए उन्हें। चाही ना चाही? फिर मूंगफली दाना होइ चाही 1 किलो, आधा किलो, 1 किलो लाओ तो आधा किलो लाओ तो दोनों मिला के 1.5 किलो होइगा एक दिन मा, एक दिन के बात है। तो मने का कोई उपास करके रहत है? तैके फिर केरा चाही 4-5 किलो, वह का खइहैं। फिर ओकरे बावजूद कहे लाओ सेब, सेब खइहैं। अब ओकरे बाद संझा कहे ना हो तो कहे अरे, का सिंगाड़ा के उ आटा का मिलत है? नहीं, और कोनो चीज का आटा वहका ले आओ तो रोटी बनाए के खाई ली। हे महारानी जी, तू ना भूखी रहो, तू भूखी रही हो तो हम बिकाई जाब। अब हम काम धंधा ना करबे, 10 दिन तू रहो और 10 दिन हम काम धंधा ना करी। अब खाली हम तोरे साथे साथे लाग रही पीछे पीछे। कि हमार मेहरारुआ भूखी है, हमार मलकिनिया भूखी है, तो ओकर सेवा करी, बनाए खवाई। ए, तै पानी लाओ एक गिलास हो, फट दे रही हाजिर हो जी तोरे घर में। लो पानी पी लो महारानी जी, तब बहुत खुश। अच्छा ठीक है, तू सेवा ना किहो हमार, हाँ? तू सेवा हमार ना किहो, तू हमें खाली सामानवा लाई दिहो बस। ना, हम तो लेबे, हमरे बस के नाहीं है भैया बिल्कुल। कई रुपया रोज कमात है कोई? तो तू दिहाड़ी जौन चलत तुम जानते हो, सारा दिन हम काम करी, तैके जौन पाई, वहके संती वो हम न पूर परी तहा। जितना कमाबे, वो हम न पूर परी। अच्छा, ठीक है, अब से इतना ना खाबे, और का कम खाबे। अरे महारानी, अच्छा। तहार पेट ना है, अरे वो जो है नादा है कि भरत चले जाओ हमा, भरत चले जाओ, भरत चले जाओ। सुन लियो, सुन लियो। ये हूँ कोई भूखा रहत है? चलो, 1 किलो में 100 ग्राम कम कर दियो। 100 ग्राम, हाय रे, 100 ग्राम कहो ज्यादा कह दिया भाई, कम ना करे। जैसे 1 किलो सेब कहत रहन, तो 1 किलो में 100 ग्राम तो कम ले आए। मूंगफली आधा किलो कहत रहन, तो मैं 50 ग्राम कम कर दियो। ऐसे मने जत्ता सामान हो, तो उसे हम कहत रहन, मंगावत रहन, सोचन ना सब, सोच के बैठन ना कि अत्ता अत्ता तुम हमें लाई दियो, तो अत्ते अत्ते में यहाँ कौनो में 100 ग्राम, कौनो में 50 ग्राम, कौनो में 10 ग्राम, ऐसे ऐसे सब कम कर दियो। तो अत्ता तो हे बप्पा, उ 10-5 ग्राम तू बढ़ाई ले लो, उ चली इमली तू भूखी ना रहो। हम भैया ई तो बन्ना भर पाइबे। तब ठीक है, तू जाओ। कान खोल के सुन लियो, अब्बे कहा तो तू छटक उठी हो ऐसे। हाँ, कहो। हाँ, जान ली। अब्बे कहा तो ऐसे, ऐसे छटके लगी हो, जान परी मिर्चा लाग गवा। नहीं, नहीं, तू छटक कह रहा हो। नहीं, ना कहबे, जो मन माओ तुम कह रहा हो, हम तो कह रहा हो। नहीं, तो अब तोरे मन जो आओ तुम अब हम सोचे थे कि का करे कही, तू मर्द हो, तू भक भक कह जा रहे हो, लेकिन हम मेहरारू होई, तई हम जरम धरई जानी थे। तो ऐसे हमार मना कहते हम चिल्लाई ना, और जोन करे तो हम कह डारब। तो तू कह डारो। तो हम कह डारब, हम काहे के बात हाँ, तो करो। हाँ। बताइयो तो का करे का है? अब बताइबे तो अब्बे कही तहा के मिर्चा लाग जाए जो। तब उ मंघौटा मिर्चा लागे जो, तो जो मोटका मिर्चा हुआ था, उ वाला लागी तोहरे जो। अरे बाप। हाँ। अरे तो बतिया तो बताइयो महारानी जी। बस अउतै है। का आवत है? अब यही बदिया आवत है। का आवत है? करवा। तू करवा ना भूख रही हो? ना रहबे। ई का है? ना रहब। पत्नी के धर्म होत है। हाँ, तब पति धर्म यहाँ होत है कि जब हम भूखी रही, तब तू कुल चीज लाए के हमार इंतजाम करो, जहिया खाए के तहिया। और करौं तो कुछ नहीं खा, जब करवा चौथ रहा है, कहती तो ऐसे मुआए रही हो कि हमार संती रहती और हम और खूब बढ़ी जाई, खूब पौड़ जाई, और खूब बाढ़ी जाई, और हमार उमरिया लाग जात तो बड़ा नहीं रहा। अब से तो और अब से दाढ़ी न झर सब। अब से तहार जारी, दही जरी, पुतऊ दारी जरऊ। अब से हम करवा चौथ भूखे ना, अब तू देख लिहो। चल, तू रहो महारानी। नहीं, ना रहब। नहीं, तू रहो। हम ना रहब, ना रहब। अब हम कहो किरिया कसम कुल खा ली, हम करवा चौथ अब से ना रहब। जब हमें खाए के दिन आवे, सोचे यही कमावे हम खाए पी ले तनी खूब कसी के हमार शौक बुताई जाए, तब तू हमें ना खवेबो। और जब करवा भूखी रहे कोई कि वहाँ पानी भी अतना के ना पिए के, तब कहे, "हाँ, हमार धर्म पत्नी हो, भूखी रहो, भूखी रहो।" अगर रहो, ना रहो। फर्ज बनता रहा करते हैं। तू का हैया पकड़ लिए? धर्म है तहार, कहे थे कि कर्तव्य है तहार। अब कुल कहुआ ना बस। पति परमेश्वर के ऊपर गाली ना दियो। तोहर अब दाढ़ी ना झरसा, दाढ़ी ना झरसा, अब तोहार अब भूखी ना रहब, ना रहब, ना रहब, ना रहब, ना रहियो, रहब। रहियो, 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 रहियो। ना। रहाई पड़ी।